कहाँ लइका जाते बाटे अम्मा, कहाँ लइका जाते बाटे? तो बतावत काहे नहीं है? देखत है हाथ टूटा बाटे हमार, मूड़ फूटा बाटे हमार, तब तू हमें छलावती रहती बाटे। अब कहाँ लइका जाती हो? कोयर हम नाई बाले पइबे, देखत ही हो ना लूल हन एक हाथे से। बताई दे अम्मा, नहीं तो अब हम भागी जाबे। भौजैया सोहिनवा कुल तरीका खाई ली है, हमन का कुछ मिलबे नहीं करी। हाँ, नहीं तो मनन का तरुआ चस्का चाही चाय का साझे साझे। अब सोहिनवा पूरा लपेटी जइहैं। तब तू कहबू कि अरे जाई दिया, खाई वाला चीज ही रहा, खाई ली, जहर माहुर तो रहा नाई। अब बाद में तू खाई ली हो। ए महतारी, खाली पतोहिया तुहें देखाती है, बिटियावा नाई देखाती बाटी, बिटियावा के नाई मुँह पियती है। देखती है 2 दिन से चटनी भात खात खात हमार जियरा अकताई गा है। एतना नखरा बाटा यानी कि बहिनी कि अब हम का बताई, हमार बिटिया हुआ त झेलित है, और के होत ना बहिनी, त एन्हा हम पटक के मरतन। हाँ, नहीं त तब मजबूरी पड़ जाती है, पैदा किहा है यानी। झेलाई लिया झेलाए, जब तक मरी ना जाई, जब तक जीत बाटे, देखित बाटे हमरे मरे के बाद के झेली एन्हा। ये अम्मा, तोरे मरे के बाद ते अइबे देखाई नाई है कि के झेलत है, के हमें नाई झेलत बाटे। ए महतारी, अरे बतिया करो तो समझदारी वाला बात करो, मरे के बाद कान के आवत है देखाई। हाँ। अच्छा, आओ, आओ, जल्दी से आओ, सोहिनवा अगर खाए के हो तो जल्दी से आओ। एक हथवा लूल बाटे, एक ठू तो सही है ना। लठिया लइके तनी भर गइया के भैंसिया के हाँक दे, हम सनिया चलाई दी, नहीं तो जानत ना गोड़ वोड़ हमार काट दी है, त लूली बन जाबे लूल। लूली नहीं अम्मा, लंगड़ होती बाटे, लंगड़। गोड़ टूटी त लंगड़ कहत है मनई। हाँ, आवती जात तुहें त खुद एक अच्छरी नहीं है, आ तू हमरे पे दादागिरी देखावती हौ, जैसे लागती बाटे देसवा के जानकारी तोहरा ही लगा बाटे। हाँ, हम नहीं हैं जानकारी, नहीं हैं जानकार, त का से रे? हाँ, का भाई नहीं हैं हम जानकारी? अरे तुहें एतना मारब, एतना मारब ना कि अब जानी जायु। का जानी जाबे? इहे हम जानित बाटा कि जब तोर बेटवा पैसा कमात है, जहिया ओकर पगार निकरत है, वही अपने मेहरारू के लेके जात है, शॉपिंग करावत है। आ जाओ, जाए कौन रस्ता परी है, आ जाओ, शॉपिंग करे जइहैं। आ तू अम्मा, तू मने हमन के लिए तोहरे लगे रुपयवे ना रही जात। तोर शादी होइगा, तोरे लड़िका होइगा, त अपने भतारे से रुपया मांग, हमसे का मांगत है? आय? करता धरता भई बाटे हमार, या हम तोर करता धरता भई बाटे? यानी पैदा किहन, पाले पोसन, बियाह किहन, का जिंदगी भर का ठेका लिहे बाटेन तोहारी हम? आय? अबहिनो रुपया दी तुहें हम शॉपिंग करिया के? कहाँ रहि गए तोहारी भतारी? उनसे मांगो। ना दियो हमें रुपया, ये अम्मा ना दियो हमें रुपया। अम्मा हो, खाली खाली उहे पतोहिया तोहरे अखिया में ना बिलगाती हैं, उहे लौकती हैं पतोहिया, त याद ही रख्यो। जहिया सुलुंठ के जाबू ना, वहिया पतोहियन का बलायो, या पतोहिया के बुन मुँह में पानी डाल दे। जब बिटियवन का बलाइबू, त बिटियवा पानी तुहें दीहैं, खून पियाई दीहैं, खून। राम, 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 कवन कवन मेर का बात बोलती है बहिनी, लागत है भूसा भरी उठा बाटे अकिलिया में। हाँ, नहीं तब 2 दिन खरती उ भटवा के मेहरारू का या का मारे गरियाई दीस, एकर त अकिलिया गायब होई का। काहे वहीं धसी बाटे रे? काहे वहीं धसी है? काहे नहीं आवत है? आ यहरिया ना, आ लइका चली हम तोका घरिया में। आओ रे, जल्दी से आओ। हम्मा ना लइका चली अम्मा, जब हम्मा जाए के रही ना त हमार गोड़वा ठीक है, हमार गोड़वा नहीं टूटा है, हथवा टूटा बाटे, हम चली जाब, लेकिन हम्मा जाही के नहीं बाटे, त हम काहे जाई? आ तोरे कहे त बिल्कुल ले नहीं जाब, जा हम अपने पतोह के लेके आओ, जा। हाँ, नहीं तब खाए पिए के रुपया पैसा देख, जेवर गहना देख, पतोहिया याद आवत है, कमवा करावे दे, बिटिया याद आवत है, त जाओ, हमहू आज कहित है, जा शॉपिंग करे के पैसा दियबू, त आइबे तोहरे साथे, नहीं त भुलाई जा, भुलाई। राम दे बिटिया, बड़ी मन बड़ी हौ, यतनी मन बड़ी हौ ना कि है जियरा कहती है पटक कहीं मलार दी तुम्हें अच्छे से। अभी का बताई, बर्दाश्त करी थी है, काहे कि अरे कुछ हुआ त औलाद हुआ हमारी, झेली त यह नाते है, जब तक तू ससुरा चली नहीं जाबू, तब तक हमन के जियरा का सुकून नहीं आवे वाला है। आ रे जल्दी से, आ जल्दी से, चली हम चलाई दी कोयरवा भैंसिया का सनिया चलाई दी, ओके बाद दिया कि घसिया काटे के बाटे, जल्दी से आ। सुनती है रे बसंतवा, सुनती है, कहाँ रही गए, बोलत काहे नहीं बाटे? या बसंतिया, बसंतिया। तबे तक कही बहिनी बोलत काहे नाई है। ई भगनी बिटिया हमार, का बताई बहिनी, एक जगही पे, एक दरी पे त एकर गोड़ टिहिटती नाई। भागी के यहर त भागी के वहरी, एतना भागत, एतना भागत, त इहे मना कहत है ना बहिनी, भगाए, भगाए, अच्छा खूब मारी भतारी काटा का। लेकिन अब का करी हम? जाई दादा, जाई। या बहिनी, अगर ओकरे भरोसे पे रहबै ना, त भैंसियो हमारी खाए भाई, हमारे गइयो खाए भाई, आ कोयरवो हम बाली भयन दादा हो दादा। दूसरन का बिटिया सहारा भय रहती है माई का, लेकिन हमार बिटिया है मरी भय बाटी, मरी हमरे जीवन का, काली भय बाटी हमारी। अरे त हाँ बहिनी, जब कबो आई गई हमरे लगे कहीं अम्मा रुपया दियो, त इहे गोड़वा में की चप्पलवा हथवा में लियब, एतना मारब, एतना मारब कि रुपया के नाव भुलाई जइहैं। भौजी, या भौजी, कहाँ बाटी हो? वही अम्मा बुलाई है तुहैं। कहती है कोयर बाले का कोयर। हाँ नहीं तो, अम्मा तो लोगन के बुलावती हैं, आ तोहरे लोग बोले ना जनती दादा। अभी कानी का भा बहिनी हमरे नंदव का, फिर खड़ी खोटी अब सुनई है, सुनी है। ए बहिनी लोग, भैया लोग, इनका लोगन का तो खैर ऐसा चलता रही। आप ई सब चैनल का सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो, ठीक है? या माँ जीजी, उहे तोहरा पीछे बसंता आई है, कहती है अम्मा बोलाई है, तनिक भर उनसे पूछ लियो का करे खातिर बोलाई है। कुछ नहीं जीजी, हमें मालूम बाटे, सासू अम्मा जाती रही कहीं, जाई बसंतिया के बोलाई ली, जाई कोयरवा चलाई दी गैया का, आ भैंसिया का, आ कोयरवा बाल ली। लेकिन ये बूढ़ा का काम सुने ना होई है, आई है खाली वरहन दियावे। ए घुघुटा, ए हमार भौजाई, तू घुघुट काढ़े रहती यही के नाते, तुहे देखे हमें इतना रिस लागत बाटे, इतना रिस लागत बाटे कि का बताई। हर वक्त घुघुट रखे रहती है। घुघुटू काढ़े रहती है, तोहारी का पिछवाड़ा पिराए? अरे त बुरा लागी नहीं बहिनी, बुरा लागी नहीं। अपना त दुई ठो चुरकी बांधे रहती है, चुरकी जैसे लागत बाटे। का लागत बाटे? नहीं, नहीं, बताई दियो आज का लागत बाटे। आय? दुई ठो चुरकी बान्हे हयन, तोहरे अक्कौ नाई है, तू त जुरवा उरवा खोली का चुड़ैल बनी हौ। बरवा देखा कस खोली हौ, जैसे लागत है आगे पीछे कहा ना मरवरी गा है, क्यों मरवरी गा है। ए भौजी, कही त है, हमें सहिनवा चाही त चाही, आ एक थरिया चाही, आ ऊपर से चाहियो हमें निकाल कर दियो। दिया चाह पसाई का, आ एक थरिया सहिना तरी कर दिया, हम खाई। या नहीं तब बहुत होइगा, चटनी भात खात खात हमार जेरा गयकता है, अब हम सहिना खाबे। तोहरे लोग रोज सहिना बनावा, मोमोज बनावा, मंचूरियन बनावा, यहाँ तक कि बहिनी रोज बिरयानी बनावती है रोज। हाँ, तोहर भतार ला के दियती नाई है पैसवा बनावे के। हमार भतार दिया चाहे ना दिया, तोहार भतार त दियत है ना भौजी, तोहार भतार दियत है त अउर गिराती हूँ। कहा तो ऐसा ही हमार भैवा तुहे रुपया नहीं दियती बाटे, रुपया जब तुहे दियत हमार भैवा ना त हमन का रास्ता नहीं चलाई दियती हूँ दादा। ई जौने ललका भौजी के सुनावत ही नहीं बाटी वाई का, इहे ललका भौजी तुहे बचाई है कि नहीं बचाई है? अरे त घर का मनई हो त सुनाइत है, कहियो तोहरे लोग फंसबू बहरवा त हमहू बचाई लेबै, लेकिन घर में इंसाफ होवे के चाही, इंसाफ है। जेतना तोहरे लोग खाबू ओतना हमरो खाबा, काहे कि हमरे बाटी नाई है यानी, जानियो? ए भौजाई, कहियो तोहरे लोग ऐसा फंसबू दुविधा में ना, वही हमहू जाके बचाई, त हमरा नाव की हो, बसंता नंद हमार बचाई। तू त बहिनी एहसान फरामोश बाटिउ, तनिका जा शुक्रिया अदा करा भौजी का, कहिया जा प्यार से बोला बतुआओ, हरुआ खाती, हरुआ खात तुहे पता नाई का भई रहती है। आ तुहे देखो, तुहे देखो नहाए धोए का गुलाबी गुलाबी साड़ी पहिन का बैठी बाटिउ, बार खोले है, हमें मालूम है तू शॉपिंग करे जाती, हमें मालूम है, कुल तोहरे बारे में हमें मालूम है भौजी। अरे तो तोहर भैया लइका जाती हैं तो जाती हैं तोहर भौजी, तोहर भतार लइका जइहें तो तुहू जायो। जब नाई लइका जाती हैं तोहर भतार तो का करे के बाटे, हमन के अम्मा का लेना देना बाटे कि नहीं जीजी? कहिया लइका जाबो ना करिहें इनके भतारी, कहिया कि ये हई ऐसा है। हाँ, जब मर्द कहना ही नहीं मनिहे तो का? अरे दादा, जैसे घूमही पे पारी रहती बाटे जिंदगी, जाओ घूमो टहरो तोरे लोग जानियो, हम नाई जाबा घूमे, तोरे लोग घूमो टहरो। लेकिन हाँ भौजी, हम खातिर झुमका ले आयो, झुमका नीक नीक दिया का, हमरे सखी के भैवा के बियाह बाटे, हम जाबा बियाहे मा। इही ठंडी में किया बियाह करत है दादा? कौनो बियाह हुआ नहीं बाटे जीजी, कौनो बियाह हुआ नहीं बाटे। हम गौवा में पता किए हन, केहू घरे शादी बियाह नहीं बाटे। ए नहीं त चूतिया तुहे बनावती बाटी। ई खाली तुहे ठगे चाहती है, ठगे चाहती है। अगर तू शॉपिंग करे जाती हो, अपना करती कुछ खरीदती हो, तो हमहू खरीदी लावो बस। जा बहिनी, तू इतना हमें बेवकूफ समझ लिहे हयू। अगर तुहे कुछ चाहबो करी त सीधे तौर पे मांगी लियो ना हमसे, बहाना बनावे का जरूरत है? हाँ त है जेठवा बैसखवा हमरे सखी के भैवा के बियाहवा, आजा लाए के धई देबू त नीक नहीं रही। जेठवा बैसखवा तुहे मालूमो बाटे कै महीना है बहिन? ए भौजी, हम गिने नाई गए हन, कै महीना है, कै दिन है, कै साल बाटे, लेकिन अगर तू शॉपिंग करे जाती हव त हमें खातिर झुमकवा लई आयो, उहो हैवी वाला लायो, हैवी वाला। हाँ, लोकल ना लायो भौजी, ओरिजिनल लायो, भले सोना ना रहा। वाह, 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 या माँ जीजी, कहा नहीं बाटे पिछवाड़ा खाए के लनी दुआरे हुए की रे तानी, उहे वाली है। देखती है हाथ टूटा है, मूड़ फूटा है, लेकिन यन्हे लोकल झुमका नहीं चाही, ओरिजिनल चाही, ओरिजिनल। प्यार से कहा तो लई अइबे, प्यार से आए के हमारी बार बांध दियो, नीक का हमार चोटी बनाई दियो ना, त तुहे खातिर हम झुमका लई अइबे। लेकिन अगर प्यार से नहीं बोलबू, ए बहिनी, त हमरा बहुत रिस बाटे, खाली तोहरे रिस नाई है। अरे त तोहार चोटिए त बांधे के बाटे, हम बांध देबे, लेकिन हमार झुमकवा भुलायो ना, लइके आयो। लेकिन हाँ, भैया के बतायो ना कि हमारी हुए, नहीं तो भैया लिए नाई दी हैं। हमें मालूम बाटे कितना निकम्मा बाटे हमार भैवा, खाली मेहररुआ के सुखिए रहते बहिनी, थोड़ी ना। लेकिन एक बात बताओ, अगर तुहा खातिर हम लइके अइबा, तो तहार चंपा बहिनी है जवनी, वनहु कहिहैं, "भौजी वका खातिर लाई, हम खातिर ना लाई, देखी आही की हो।" तो वहू खातिर कुछ ले आयो ना लोकल वोकल। देख लिया जीजी, इन्हा खातिर लोकल ना लाया, चंपा बहिनी खातिर लोकल ले आया। का बात है बसंता, तू बहिनियों में दुइया खियाही करती है, तो भौजइयन का का छोड़बू? या हमारे मेहरारू, मेहरारू, हे झिनकुआ के अम्मा, होई गया, रेडी होई गया रे? आय, लइका जाए के बाटइ दूरै, तोका आज घुमावे। ये नहीं तो तुहू बहुत अबियर मबियर करत बाटिउ। ना समीटू नहीं ताए, यतना टाइम लगइबू, त कैसे जाबू अतनी दूरे, हाँ, कैसे जाबू? मने तुही बताव। ई नाई कहती ही बसंतवा के दे दी काटा या तारा। कहा भैया, तनी भर बेवकूफ बाटे अब का? आय? मने तू जानत है हमार हाथ टूटा बाटा, तू जानत है हमार मूड़ फूटा बाटा, लेकिन तुहैं त जल्दी में है, तू जल्दी में बाटे, अपने मेहरारू के लइके जा शॉपिंग मॉल में घुमावा, शॉपिंग मॉल करावा। ए भैया, केतना शॉपिंग कराई लेबई, मेहरारू इन्हन का पेट ही नाई भरी। ले जीजी, ये मरद हुआई लागत है। ए बहिनी, तू मरद होती रही, मरद ही का? आय, तोहार पेटवा भरी गहा लागत है। तूर देबा उंगलिया, जानी जा उंगली देखाई पाऊ पाऊ। भैया हो, भाई घतन हो, त भाई घतन ही रहो। नहीं ती जानी जाए, हमारे बाप बने कोशिश करबा, त तुहे मार देब, तोहार माथा फूटी जाई। देख लिया इहा बहिनी लोग, भैया लोग, ई एतना बकर बकर बोलत ही, एतना बकर बकर बोलत ही है। करिए, तुअरी हथवा नहीं पिरात, तुअर मुड़वा नहीं पिरात, एतना बोलत ही है। आय, फुटा टूटा बाटे, भुलाई गए का? चाहे फूटा रहे आ चाहे टूटा रहे, ए भैया, कायदा में रहबा तो फायदा में रहबा। और यहाँ अपने मेहररुआ से कह दिहो, कायदा में रही त फायदा में रही। करे बदरनमा भागी आए नहीं ते, कहे रहन तनी भर हमरे संगरिया चल लठिया लइका, लेकिन तू बदरना हूँ तोहरे डरी नाई है दियाही में, तोहार दिया है एक दिन हम काट देब, अच्छा जानी जायो। अम्मा बोलावती हैं, अम्मा कुछ बोल तब दे, हाँ घाघी भय बाटे। का अम्मा बोलावती हैं? अम्मा तो हमें नौकर बनाए के रखे हैं। अम्मा लइका गए रही, हम्मे कहती रही चल वही भैंसियन का हट्ट हट्ट किए लुल्हा हाथ लइका हट्ट हट्ट। तू ही बताव, भैंसियन के हट्ट हट्ट पच्छ पच्छ किए भैंसिया रुकी रही हैं? आय? जब काट दी हमारे गोड़ त गोड़ टूट जाई अब की। अब इन त हथवे टूटा बाटा। लूली लंगड़ या पाहिज, आ का चाहत है तोहरे लोग? हमें का बनावे चाहती बाटे हो? आय? चाहत हो घर भर मिलका मनावत हो कि लकवा उकवा मारी जाए हमें? रहे दे झिनकुआ का पापा, रहे दियो, ना बोलो। अरे कुछ हुआ तो तोहार बहिन हुए, आ जानती नहीं हो, कहे बाटे हैं भौजी तोहार हेयर स्टाइल कह देबै नीक के। तब रहे दियो ना, हमारी बार बांध दी है, चुरकी बांध दी है हमार। ए भैया, कायदा में रहबा त फायदा में रहबा, नहीं भौजाई के हम चुरकी बांधा भी नहीं। हाँ, फिर बांध। हाँ, मनो कि हमरन के हाथ गोड़ है ये नहीं, हमरे नहीं बांधे पैबा चुरकी उरकी। ए बनवारी, बनवारी बेटा, तनी भर चलो गैया के, तनी भर ये पनिया तू डार दियो हौदिया में, और हम दुधवा दे दी भैया। चलो, न ती अनिहार बाटे, अब मोबाइल ओबाइल के टार्च नाई हमरे जलावे आवती, तू ही जलाए के दिखाई दिया, ना काट दी तो ही लगा माई के तोरे परान डरी आई जाई। ठीक है अम्मा, चली, नहाए धोए हम रेडी रहन, लेकिन यही के नाते कुल काम बगदती बाटे, कुछ नाई लाइब हमरे तोहरे लिए, कुछ नाई लाइब। हाँ, त ना लायो, के मांगत है? तोहरे गोड़ा त नाई गिरे हम गयनी, तोहरी गोड़े रखी थी बाटा, भैया हई लई आयो, भैया वो लई आयो। ए हमारे भैया, तो भैया कम दुश्मन ढेर हुआ, जाने बनवारी। चला बेटा, वकरे मुँहे न लागव, ना समझी बाटी, मेंटली बाटी, मेंटली। एकरे केतना पगलेट मनई हम देखे नाई आज तक। नाही सासू अम्मा, इतनी नीक त हमार नंदी है, काहे कहती हौ? देख लियो, देख लियो भैया, मटकी चिट्टा चढ़ावत है, चिट्टा। अब चाहत है कि हमहू कुछ बोली, लेकिन बोला भी नहीं। आगी लगाई जाए। या मटकी, मटकी रे, ललकी दखिनहिया, पटक के मार लियो, मार लियो पटक के। हमरे कुछ नाई बोलब, चल अम्मा। अरे बेटा, घाघ ही है, घाघ, वका समझावे ना समझावे, कुल बराबर ही है। देख लिया बहिनी, देख लिया, मने वो भटवा घरा मा हमरे घरा मा फरक का बाटा, का अंतर बाटा बहिनी, नाई हमरे आवत समझ मा। वहू घरे चटनी भात मिलती रहा, आ एनहू घरे, एनहू घरे देखा था बहिनी का मिला बाटा, झूरे झूरे भतवस कैसे सरकी। अरे कम से कम दाल बनाई दिया होती या जुसहा तरकारी बनाई दिया होती त नीक नाई रहती। भौजइया हमारी भरता बनाए के बैठी हैं, भरता। ए भौजइया, तोहरे लोगन कई ना काम करे के नाई जरा कहते, तोहरे लोगन का रुइया नाई कहते कि काम करी, यही की नाते तोहरे लोगी ऐसे झूरे रिहन बनाई के रख दिया बाटू। हाँ, ऐसन पकवान त जिंदगी में नहीं खाया हुआ भाई हम, जवन तोहरे लोग अब खवावती है, बदला लियती है, बदला का? हाँ? सहिना बनाए रही, तरे रही, खाई गई, खाई कुलिया कियले। एक्को बेरी नाई करी खयलिया कि चंपा बहिनी है, एनहू खइहैं, एनहू के मुँह बाटे, एनहू के पेट बाटे। अरे अब हम का बताई बहिनी, हमरे मुँह से त खाली जद्दे बद्दे डड़ियाती है, जद्दे बद्दे। यानी कई लोगन के कारण ही हम भूखे रहि जाइत है, भूखे। का बताई बहिनी, जवन भटवा बाटे, ओकरे घरा गति का खाना नाई मिला बाटे 2 रोज खाई का। यही के नाते हमार जबनिया वबनिया बाटे उतारा। हम्मे मंगती रहा कौनो अच्छा चीज, लेकिन इनके लोगन के रुहिया काँपि जाती है, कमवा करत काँपि जाती है। हमारी हाथ ही ना टूटा होती ना, तो हम बनाए खाई लेतेनी। इनके लोगन से सिफारिश करते नाई, भले जाड़ी है, हाँ नहीं तो। खाए के तई है परी। अब जब शिकायत करबै अम्मा से, त अम्मा कहिहैं, "ए, गुनी ना पसारऊ, अगर तोरे लोगन के अतने भसुअट ही हुए, त बनाए लियो, बनाए।" हमारी अम्मा मजबूरी का फायदा उठाई लेती है। हाँ, त उठावा फायदा, उठावा, अच्छा खूब उठावा फायदा, एक ना एक दिन पछतइहैं। आ बहुत विधिवत पछतइहैं बहिनी, एतना पछतइहैं ना कि वनिके धरत उठावत बनी नाई। ए चंपा कलिया, ए, सही में तोरे हथवा टूटि गा है? टूटि गा हुए ना त चल देखाई दी, देखाए। अगर टूटि गा हुए ना त बढ़िया से हम तोर फिट करवाई देबै हथवा। काहे कि तोरी हाथ हुए कि लकड़ी, बारी बारी टूटती है, बारी बारी टूटती है, तोहरे दोनों मिलन के हाथ नाई हुए। अच्छा, हाथ ही नाई हुए अम्मा, त तहीं बताई दे का हुए, का हुए? ये हमारी महतारी, अब ना मुँह ज्यादा बात सुनती तो नीक ही रहती, भलाई बुराई बोला भी अब, कुछ नीक बोला भी नाई तू है। अरे त तहीं बताओ रे सुसवा, सलिया भरिया में जतना मनई कपड़ा जेवर गहना न खरीदती, ओसे ज्यादा त तोरे हाथ टूटती बाटे। तहीं बताओ काहे खुट्टा खुट्टे टूटती है, लकड़ी वकड़ी के बना बाटे का रे? देख सलिया में हम दुइया बारी, यहाँ सलिया में जवन गवा बाटे, दुइया बारी साड़ी खरीदे रहन। अब तैं दो तीन बारी हाथ तोड़ तोड़ बैठे बाटे। तहीं बताई दे, तोरी हाथ हुए या लकड़ी, हमार त कबो नाई टूटा। तहीं बताओ, हमारी काहे ना टूटा, लोहा के बना बाटे? के जाने, जे तहारी जबान लोहा के बना है, त उहो लोहा के बना होई। हाँ, केतना बोलब, खियाता ना बाटे तोहारी जीभ। मने बहिनी लोग, भैया लोग लोहा खवाई जाती है, खवाई नाई जाती है, खियाई जाती है। अच्छा ठीक ही बात है, तुमसे हम बहस करे नाई आहन, एतना हमरे ताकत ही ना है, एतना हमरे जांगर ही नाई दिया है भगवान। चलो, अगर हथवा टूटा हुआ तो चलो देखाई दी, हाँ नहीं तो तनी भर जड़ुआई वड़ुआई दी नीकी का, नाई तोहरे पचनी का बस चली ना तो 2 महीना ऐसा लूल बनी का चलबू। ते हाली से हमार हथवा जड़ुआवे चाहते, हाली से ठीक करवावे चाहते, ताकि तोरे घर का नौकरानी हम बन जाई, नौकरी करी, नौकरी, हैं? बर्तन माजी, झाड़ू लगाई, और तयौरी, चूल्ही सैती, और का, अंगना सैती, और कुछ बाकी रही का? हाँ, कपड़वो धोई, घसियो काटी, भैंसियो के दुही, और तयौरी, सनिया चलाई। जेतना कमवा तू गिनाए ढारी है बहिनी, चाहे झन्ना बहन्ना हुआ, चाहे बर्तन माजे हुआ, चाहे कपड़ा धोवे का, खाना बनावे का, कबऊ करे ही अम्मा माई की अक्का उक्का। देख लिया बहिनी, देख लिया, आँख खोल के देख लिया, ना यकीन हो आप सब के, ना भरोसा हुए। ये हमारे अम्मा हुए, अम्मा हुई हमारी। ये तनिका जोड़ता ही नहीं है, करब कमवा तब सुनाई है, ना करब तब सुनाई है, तब फायदा का है? करबई नहीं करबई। हाँ, कर कर करे रहा यही है, टिटहरियन गतन टर टर बोले। हाँ, नहीं तो डोला भी नहीं यहाँ से। हाँ? आ डोला चाहे ना डोला, हम तो तोरे भलाई के लिए कहती रहन, चला हथवा तनी भर देखाई दी बढ़िया डॉक्टर से। जब नाई तू जाबू त ना जाओ, जरूरत नाई बाटा या बच्चा, तोहार टूटा है हमारी नाई। वैसे भी कवन तीरिन घुसकावती बाटू, कुल तो हम ही करे के परत, हमरे पतोहिन के करे के परत है। ठीक ही है, जब नाई जाए के है त जाई बसंतवा से पूछ ली, अगर वका जाए के है त वका देखाई दी। तू भतारी काटब, मरब यहीं। हाँ, ली लियो, ली लियो खानवा, चाट लियो, चाट पोछ लियो, चटकुअर त भइबा किहा हाई। देखत है बहिनी, सुखै सुखै भात, मरचा, पियाज, कुल लाके हमार भौजैया दई दिहे बाटी, एका खाई कैसे, खाई कैसे, हैं? घरा भर नीक बनाए बनाए खाए, हम्मे का देत हैं भरता भात खाई के। और अम्मा हमार कहती चटकुअर लियो, चट्टू होई हम, चट्टू बहिनी, चट्टू। ए हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, देख लियो, देख लियो हमारी बसंता बहिनी नीक का बानी है ना बरवा हमार। ए भौजी, केहू से ना पूछो, नीक बाटे तोहार बरवा। अरे हम गर्ज है गर्ज, हमें झुमका चाही, नहीं तोहार बार हम बनते नहीं। हाँ, नहीं तो नहीं बनते नहीं हमार भौजाई, नहीं बनते। देखियो बहिनी, मतलब पे तो दुनिया मरती है, हमार नंदो मरती है पीछे पीछे। मजाक ना उड़ावा भौजी। हाँ, नहीं तो देखते टुटलहा हाथे तोहार हम बार बान्हित बाटे, प्लास्टरवा निकाल दिया बाटे नी। ए भौजी, अगर ई हमारी हथवा तनिका जा पिरानी, त जान जाऊ खर्चा असूल लेबै तुमसे। हाँ, नहीं तो देखत ही अदे दहिल बाटे हमारे हथवा, अही तोहार हम बार बान्हित है, ऊपर से तोहार नौटंकी झेलव। भौजाई ऐसन थोड़ी ना हुआते हैं। अच्छा हाँ ठीक है दादा, ठीक है। त तनिक जूरा बक्कल लगाई दिया, ऐसे चीन का जूरा लगाई दिया हो, एकदम बेकार दिखत बाटा ई दादा। तू हयो, अरे बिदिया उदिया लगावा, तनिक मांग टीका उका, तनिक सुन्नरी का बान्हा बरवा बनता है त। मांग टीका त दिया, मांग टीका लावा, आपन ही लायक हम तोहरे लगाई। एक त तोहरी जवनी दखिनहा है, मनिका जवन सौतनी है, आए रही आ चोराए के लइका भाग गई हमारे कुल। आ जवन बचल खुचल बाटे, उहो तोहरे लोगन का दई दी, तोहरे पचन का दई दी। का सोचती है तोहरे लोग? सोचती का हो, हम बेवकूफ बाटे ना, उल्लू का पट्ठा है। ये ददई भौजाई होई, एक दिन खरती दई देबो उधार त कौन बड़ी बात है, दई दे, बाद में हमरो आई त हमहू तुहे दई देबा, लगाई घूमो मटकाओ। नहीं भौजी, हमरे अक्का चीन का बचा बाटे मांग टीका, हम दियबा वबा नहीं केहू का। ये ददई, देखत है बहिनी लोग, भैया लोग, ये हमारी नंदा बड़ी कंजूस बाटी। एका कंजूस नहीं कहते हैं भौजी, एका होशियार कहते बाटे, होशियार, होशियार है ना हमार भौजी। नहीं तोहरे लोगन का बस चलाई ना, त हमन का जवन गटइया में पहिने अनुआ निकरवाई लियो, लई लई लियो तोहरे लोग, लई लई। हाँ, नहीं तो। जाओ दादा, तू तो हमन का दलिद्दरिन समझ लियो एकदम। या बहिनी, लालच बुरी बला बाटे, ई पढ़े वढ़े आयु कि नहीं? ऐसन नहीं कहे के चाही, हैं? हर लोग, हर इंसान, हर मनई यक्का किसिम का नहीं होत बाटे। अरे हमें नहीं भरोसा बाटे, चाहे जैसन मनई हुए, लेकिन उनके अंदर लालच रहत है भौजी। तू ही कतनी नीक है, लेकिन लालचहिन बाटिउ, 100% हमें यकीन है, यकीन। अरे हमार दादा, तू कैसन बात करत है बसंता? मने हम कौन चीज के लालच किहन जवन तुमसे छोड़ लिहन ददई? लालच किया नहीं बाटू, उ जवन रखा बाटा ब्रेड पकौड़वा, फुलकिया, अब तू खाई लेबू, डाल लेबू, हमें नहीं देबू। या भौजी, तू है बहुत बड़ी लालचहिन बाटू, कब त सोचा कि नंदिया का मुंह पियटी है। हमारी बरवा बानत या तू ही खटी त मंगाया है यानी। ये बसंता, ऐसन ऐसन बात बोलत हो त दियबो नहीं करब, जानी जाया। देखे भैया लोग, बहिनी लोग, केतना जल्दी दाँती फारी। अरे इहाँ अगोरते रहती बाटी, कब मिला चटपट, कब खाई। या बहिनी लोग, भैया लोग, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कइ दियो, वीडियो के लाइक कइ दियो, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो, ठीक है? आ शेयर कइ दियो वीडियो का, ताकि दूसर के भी देख के मजा लिए, मजा वीडियो में। का बात करत है हमार भौजाई, हम खरती मंगाई हो? और नहीं त का, दूसरा खरती मंगाया है या नहीं? अरे हमार दादा हो दादा, ये हमारी भौजी thank you. ये भौजी, तू बहुत नीक बाटिउ, एतनी नीक बाटिउ, एतनी नीक बाटिउ कि का बताई हमारी भौजी, तू केतनी नीक बाटिउ। हम खरती मंगाई है ना, केहू के सझियारी त नहीं बाटे अम्मा ना? नाही, केहू के नहीं सझियारी बाटे। तब ठीक है भौजी, अकेले हम ही खाबई ना? हाँ बाबू, हाँ, अकेले तू ही खाबू, काहे परेशानी करत हो? बान्हा, जूड़ा उड़ा लगाई दे, निक गजरा वजरा लगाई दे हमरे बरवा में, ताकि नीक लागे। या भौजी, एतना तुम्हें स्टैंडर्ड आज बनाई देबे, एतना स्टैंडर्ड बनाई देबे कि का हमारी भौजी, हमारे भैया कही है ना कि अरे हमारी हीरोइनिया मेहररुआ कहाँ जाती है, ऐसे जाबे त तोका के पटाई ली, हाँ नहीं तो। ए भौजी, अपन मांग टिकवा तोहरे लगाई दी। लगाई दे जरा कहा तब, लेकिन गिर विर जाई तब? जा हमार भौजी, हम कौन बड़ी बात है, गिर जाई त दूसर खरीद का दई दी हो। हाँ, फायदा में त दुनिया रहते बाटा, तुम फायदा में रहो, लगाई दियो, का गिरासी लागी बाटा, काहे गिरी? हाँ, नहीं त लाइक हम तुम्हें रिटर्न कई देबै, रिटर्न। हाँ? हे नंदा हे, खाली अपने बड़के भौजी के मोहाबू, हमन के नाई मोहाबू, हमन के नाई, मने बार बार बान्हे का मन करत का दादा? ए भौजाई लोग, अगर तोहरा लोगन के बार बनवावे का मन करत बाटइ ना, त देखा हमार बड़की भौजी हमें ब्रेड पकौड़ा दी हैं, अउर त अउर पानी पूरी दी हैं। अगर तोहरा लोगन केतना बार बनवावे का शौक है, त पहिले जाके हमें खाए वाला सामान ही लावा। हाँ, आ ज्यादा लाया, थोड़े ना लाया, काहे कि थोड़े से हमार ना पेट भरत। हम त जानता ही नाहीं रहन दादा, कि एतनी कलाकारी हमार नंदिया बाटी, एतना निक का बार बांधिस हमरे जीजी का, नहीं त हमार जीजी उहे जूड़ा बनाए बनाए, उहे जूड़ा बनाए बनाए घूमती रही हर से वहाँ। तारीफी? बहिनी लोग, भैया लोग, हमार तारीफी, उहे हमार भौजैया करत हैं दादा। आज पता चला कि नीक काम के तारीफियो बढ़िया होती है। ए बहिनी, तनी थुकथुकाई दियो, न नजराए वजराए दियो तोहार दुनो भौजी, त उहे हमार बार कुल झरी जाए। ए भौजी, ऐसन ना कहो, हम्मे कहबे ना करत हो क्या, नहीं त एक खेप थूक देब तोहरे बारी पे, हाँ, नहीं त डिजाइन उजाइन जाई खोई। भौजी, हाँ, टेंशन ना लियो, तोहरे पचनी अब्बे और देख काजराई जाबू हमरे भौजी का चटिया। अब्बे देखा गजरा सजरा लगाई देब, नीक का बिदिया पहिनाई देब, हमारे भौजी लकलकउआ बन जइहैं, लकलकउआ। लड़के यस तड़िहैं न बेटहने यस लाइन दीहैं कि ये नहीं बुझिहैं। अरे हमारी नंदा, वैसा नहीं ना बोला दादा, नहीं तोहार भैया जा सुन पइहैं ना, त हम्मा लई ना जइहैं शॉपिंग वॉपिंग करावे, जानियो। कैसन कैसन तू बोली का इस्तेमाल करती हो, इहे जा सुनी कही कि लागत ये भौजैया बुढ़ापा में बेटहना पटावती है। अरे भौजी, त लाली लिपस्टिक लगाई का, हेयर स्टाइल कई का, मेकअप कई का, तोहारी आज हम हलतिया वहाँ परकारी बनाई दीत बाटइ, रुकाओ। नाही बहिनी, दुलहिन ना बनावा, खाली इहे बरवा मा गजरवा लगाई दिया, अब बिदियावा, बाकी मेकअप वेकअप ना करब, गोरहर त हम बाटेन पहिले से। का भा झिनकुआ के पापा, का भा सासू अम्मा, का होई गा दादा? अरे मोटकी त पहली दफा चोटी बान्हे है, यतनी सुंदर लागत है कि का बताई। हाँ नहीं तब, भले मोटे रे मोटकी पतोहिया, लेकिन सुंदर त बहुत ही लागती है। हाँ। या मोटका, मोटका हो, यतना सुंदर बनिका तू शॉपिंग करे जाबू, हम जाबे न करब, जानी जाए अब लइका। देखिए भौजी, हम पहिलवा कहे रहेन ना, भैया आज तुहैं देख के इहै कहिहैं। अब कहिन भैया, अबहिन का भौजी, अब जे गजरा सजरा लगाई देबा, त इनका लोगन का मुँह खुल्ला खुल्ला रहि जाई, माछी न हली जाए त कहे मुँह मा, हाँ नहीं तो। अरे हमारी नंदरानी, जियो जियो तू 100 साल जियो। अच्छा, उ जिए, उ जिए भौजी लोग, बाकी हम मरी जाई, नहीं, हम मरी जाई। नहीं, नहीं, सही कहती है तोरे लोग, उ जिए हम मरी जाई। अब देखा, तू काहे मरबू? तू हमन का मारे आ बाटू या मरे आ बाटू? बसंता केतना अच्छा हुनर आवत बाटे। देखा अपने भौजी का बार का केतना निक का बार बनाई दी है, गाछी का, आ गजरवा लगाव कहती है। तोहार त यक्का हम गुन देखे नहीं, खाली गुन पसारती रहती ही। ले बहिनी, हमरे ढंगो गुन नहीं बाटे, हम गुनो पसारी ती है। तोहरे आवता है कुछ, हैं? करतूत एक पैसा के नहीं बाटा, खाली चाहती हो कि सब तुहैं, सब तोहार तारीफ ही करे, अपने पलकिया बैठाई के रखा। ये दीदी, हाँ बोल, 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 तोरा कुछ आवत है? देख, इनाम मा हमा पानी पूरी मिला बाटे, अउर त अउर ब्रेड पकौड़ा मिला बाटे। ये अम्मा केहू के हिस्सा नाई है रे दीदी, तोरा नाई, हाँ, भौजी की नाई, केहू की नाई, माई का नाई, खाली, खाली हमारे हुए, खाली, खाली हमारे। आज तक चाटी, चाटी हम थरिया खाबा। हाँ, चट्टू त हुआ बाय कराव। आ कहा, तू त हथवा पट्टिया वट्टिया निकाल के हो फेंकियो। मने बतावा, तोहरे अब न पिराती हथवा? पिराती है सासू अम्मा, बेचारा तबो झारती बान्हती हमारी बारी। अरे त बात ही लग गए रहा ही कि नाते। अब बोलब ना, अब पट्टिया बन्हुआई दिया लई जाई का नीक का। पता नहीं कैसे ऐसा लपेटुआई लिहे रही। नीक का देख लिहा, अगर टूटा उटा होई त बन्हुआई दिया पट्टी। पता नहीं का होई गा इनके लोगन के हाथ में, तनिको गिरी है पड़ी है त इनके हाथ टूटी जाती बाटे। कमजोर होई गा है, ज्यादा ही लागत है। ए भौजी, हम हाथ में पट्टिया त बन्हुआई लेबे, लेकिन तू भुलायो ना, हमार झुमकवा लई आयो, झुमकवा, ठीक है? देखा ई है दादा, देखा। अरे बहिनी, पानी पूरी दिहा बाटी, ब्रेड पकौड़ा दिहा बाटी। बहिनी हो, देखा झुमकवा मंगवावती है, खाली खाली वही के मोहाती है, हम्मे मोहाता नहीं है निकाइल वागी। तोहरे पचनी खाली खाली दुई अखिया ही करत है, दुई अखिया ही। I hate you भौजी, I hate you. अरे हेट यू फेट यू ना कराऊ, तू ही बतावा तोहरे आवत का है, का आवत है? बसंता घतन बार बांध लियती है। अउरी नहीं त का, खाली बसंता तोहरी बार बांध लियती है, हमरे नहीं आवत। अच्छा, त हमारी बानी का देखावा त जानी। ए भौजी, बस हम तनी के भरी हारी जाइत है अपने हाथे से, नहीं त यस बारी बन्हते, यस बारी बन्हते ना कि बसंता फीकी परी जाती हमरे बारे के आगे। जा रे दीदी जा, अब बड़ी बड़ी ना हाँकी, तोरे आवता कहाँ बाटा, तोरे सहूरी कहाँ बाटा? हई देखो, दुई जूरा बनाए रातियां भतारी काटा, यन्ना मालूम है हमें सहूर है कि नहीं है। देख, ये अपन बरवा गाछा अन केतना बढ़िया, देख। मने हमरा चोटी बनावे नहीं आवती है। ए भौजिया, भौजिया, ललका भौजी, तोहरी बार नीक बाटे, करिया करिया बाटे। तोहरे बारे हम एतना नीक चोटी बनाइब, एतना नीक चोटी बनाइब कि निकाई लोग निकाई ना, मुँह खुला का खुला रह जाई। हे नाही त मुँह मा माछी घुसरी जाई। ना रोई अम्मा, ना रोई, और केतना रोई बैठे। एतना त रोवत है, यही कि नाते अम्मा देख हमरा अखिया सूज गए रोए रोए। ये अम्मा, ना रोआ, ना रोआ, जे जैसन करी बाद को वैसा भरी। हाँ, अरे हमार बच्चा रोई काहे ना, काहे ना रोई? एतना करे धरे के बाद कुल बेकार, ये दहिजरा के पुतवा बम्बई मा बिटिनी पटाई लिहिस। अरे हमार दादा, अरे हमार बच्चा, अब का करी, हमारी जिंदगी त बर्बाद होई गई ना। त का करबू अम्मा, और कौन राह बाटे, और कुछ त खाता नाई है कि कैली हमरे। ये अम्मा, बस सबर करा, सबर, सबर का फल मीठ मीठ होत बाटे। ये अम्मा ना रोवा, अम्मा ना रोवा। तोहरे नाते हमहू रोयन, आ छोटका लाला रोवत है। अम्मा, तू रोइबू ऐसे त कैसे काम चली, लड़कवन का के संभारी? अरे हमार बच्चा, हम ई सोची थी तोहरे पचन का का होई, का होई तोहरे पचन का? अरे हमार ततई दहिजरा के पुतवा तोहरे लोगन का थुथुनवा ना देखिस, ना देखिस तोहरे लोगन का थोबड़वा, अरे हमार ततई। अरे हमारी माई, अब हम का बताई, का बताई, वो हमरे आगे आई जाते, आई जाते हमरे सामने त मिमुअर के रख देतन दहिजरू के पूती के। हमरे लड़कन का जिंदगी बनाई दीहिन बनाई। ये अम्मा, जे आज का जस करत है बिहान का ऐसा भरत है, हमहू सुनते आहन अम्मा। अगर आज का हमन का संगरिया नाई निका निका रहे, त अम्मा बादी कवन हूँ पछताई। सोचित ही, आई पूनम तुमसे कहती बाटी अम्मा, चाहे तू लिखि का लाई ल्या, आई पूनम माफी ना करिहैं, पापा के माफी ना करिहैं। त अम्मा हला चहिया पी ले अम्मा, त पिए खाए नाई है कनिया से कुछ। केकरे जंगरे बले चलबे अम्मा, जैसे करबे त खाना पानी छोड़ देबे। ए हमारी हिरवा, तू सुनिउ है, हाँ, मानित है तू सुनिउ है, नीका सुनिउ है, लेकिन हमार बच्चा उ हमारी जिंदगिया नाई बर्बाद किहिस, हमरे लड़िकन का बर्बाद किहिस। हम दखिनैया के ऊपर हंसती रहन कि वकरी मर्दा दू दू बियाह कई के आह बम्बई से, लेकिन आज हमरा ही कुल हंसी है। अगर जान पाइन तो जान कैसे ना पाई, अब तक तो पूरा गाँव मोहल्ला होइगा होई। अरे हमरे गाँव का केतना मनई रहत है बम्बई बहिनी, केतना मनई रहत है। बहिनी लोग, भैया लोग, आज तक हम बुरा करत आए सबके साथ, लेकिन आज हमरे संगरी बुरा होई का। देखा बहिनी, देखा आप ही सब, अब लिया हमारी मजा, काहे कि हमहू मजा लियती रहन दखिनैया के। बहुत ही हंसे हन दखिनैया के रोउना पे। बेचारी रोवती रही छाती पीट पीट, हम हंसती रहन खक खाए, खक खाए। आज वनहरे हंसी हैं, अ लिहा अच्छा खूब मजा। अरे हमार दादा, हमारी मजा लिया ता ठीक, हमरे लड़िकवन का तो इन जिंदगिया बर्बाद है। साउन उठी हमार लड़िकवे, दहिजरा क पूत घरा आई गया बहिनी, त मुँह कर रख दिया बा। हाँ, छोड़ब नाई हम। ये अम्मा, अम्मा रे, भूखा प्यासे रहबे त और बुरा हुई। का चाहते अम्मा, का चाहते? यही लगते लड़का तोर अनाथ होई जाए, खाबे ना, पीबे ना, त मरी नाई जाबे अम्मा, मरी नाई जाबे अम्मा, मरी ना ना। ये अम्मा, हले, हले पी ले चैया, हाय देख गुल्लवा लेके आ बाटन, खाई ले अम्मा, गुल्लवा खाई ले, चैया पी ले। ये हमार बच्चा, हम का चाहती है, का चाहती है? बस यह मना कहती है, रसरी वसरी ढूंढली, खोजली, आ जाई का पंखा में लटक के मरी जाई, मरिया मार हिरवा। तहारी बाप लाला, डरिया गया बिटिनी बाज। जा, जा हमार बच्चा, जा तू खाई लिया, और यहाँ हम मरी जाबई ना, त जाई का दादी से अपने कह दिया कि जतना जमीन जायदाद है तोरे नामे, आ तोरे भैया के नामे लिख दी है। दहिजरू क पूत जब घरे आए, तवन है मारी का बैलैया मारी का। ऐसनी ना बोले अम्मा, अगर ते मरी जाबे त दादी बाबा अपना सगल की पतोहिया के हित होई जइहैं, हमनी का होई जइहैं दुश्मनी। ना करे ऐसे अम्मा। का भई रे पुनमिया, काहे रोवती बाटे? आय, दूरवा सुनात बाटे तन्हई का रोना धोना। का होई काए? आय, तोरे अम्मा का होई काए? या दादी, दादी ना सुनाऊ, ना सुनाऊ दादी, ना ती बात का जाबू तू मजाक उड़ाईबू दादी हमनी का। या दादी, जाओ, जा दादी भागी जाओ। काहे ना सुनाई तोहारी दादी? हम बताई बाटे तोहरे दादी। या बूढ़ा, बूढ़ा सुनाओ, सुना बूढ़ा टूढ़ा, तोहरे पतोह के मजाक उड़ाए रहन, तोहर बेटवा दू दू बियाह किए रहा। उही करनी का फल दिहा हा भगवान हम। जानती बाटी बूढ़ा, हमारी मर्दा बियाह कइ लिहिस बम्बैया में, बिटिहनी पटाई लिहिस बिटिहनी। ई कवनी बयारी बहा बाटई दादा पूरे गौवा में? आय, ई मर्दवन का होई का गा बाटा सोनपुरवा वालेन का? यन्हनी का का होई गा बाटा? या कि मेहरारू से ढीढ़ा नाई भरती? आय, लगा फोन, लगा फोन दे अपने मर्द का हम। अब देख वकर इज्जत हम बनाई दी अच्छे से। ये बूढ़ा रहाई दिया, तोहरे पतोहिया के मजकवा उड़ाया रहनी, यही के नाते हम फल देते हैं भगवान। और जब दे दी है सिंहिया त झेले का परबे करी। अब भगवान हमें सिंहिया दे दिया हाँ, त सिंहिया हम केहू दूसरे के नाई दे सकी थी दादा। हमरे लड़कन का का हुई बूढ़ा, का हुई पुनमिया का? यही के नाते बूढ़ा टूढ़ा तुमसे कहते रहन, कल बियाहवा कैले हमरे बिटियावा का नाई किहिउ, वही फुलगनवा का लई आई हुआ बियाह का। हमरा पुनमवा में काव लागी रहा बूढ़ा काव? अच्छा ठीक बाटा, त टेंशन ना ले, कलुआ नाई सही त हमरे चंपा के बेटवा बाटा ही ना एकरे के तक, वो पर बियाह कइ देबा फुलगनवा का। नाई, नाई, वो नेटवा पर बियाह नाई करबा। रहा जा दादी, हमनी का हमरन के हालात पे छोड़ दिया। जाओ दादी, तू जाओ। हमनी का ना कुछ कहू, आ ना कुछ सुनाऊ, यहाँ से चली जाओ बस। भगवान के लिए बस चली जाओ दादी। हाँ? देखा पूनम के अम्मा, तोहरे मनसेधू जवन के हैं, बहुत बेकार के हैं। अपने भतारे से कहि दिया जब फोने लगाई हैं, गाँवे में एंट्री करी हैं ना, नहीं ती हम हमार पतोहन न छोड़ब नाई। और हाँ, कौनो अरू गरू नत्थु खैरू के ना घर में लई हैं, नहीं तो वन्हे तब मुआई दबा मुआई। और हाँ, अड़वसन पड़वसन होई तो तोहार साथ दिया बाय, भले तोहरे लोग टेपर रही, हमरे दखिनाही ताना मारी, यस करी, वस करी, वसे नहीं मतलब बाटे। अगर मुश्किल घड़ी में बाटिउ त हमरे करबे मदद। जाई थे अपने पतोहियन से कही थी, हमार पतोहिया ना आग बबूला होई जइहैं आग बबूला। भगवान के लिए अपने पतोहिया से ना बताया, ना बताया, ना तहारी पतोहिया जानती है, खाली खाली मजाक उड़ाई। हाँ दादी, रहे दे दादी, रहे दे। या दादी, हमन पा बस राम खा, दादी यहाँ से चली जाओ, केहू से ना बताया दादी। या गाँवे मा पता नाहीं कवन बयारी चला है बहिनी कि कुल का कुल मेहरासा रहत बाटे। हाँ, हमरे घर मा जे लड़के हैं तय वैसे, हमरे छोटकुआ का छोड़ि के। अब देखा टोला पड़ोसी मा अइसन अइसन बात सुनि मिलत बाटे। अब का हम बताई, कुछ कह नाहीं जाती हमसे। हे बनवारी का अम्मा, हे मोटका जीजी का बूढ़ा, केहू से बताया ना, केहू से बताया ना, अगर केहू का थाह चला त जानी जाबै, तू ही कहा है। अभागरिया, हम काहे केहू से कहै जाबै? नाहीं कहबै केहू से। तोहरे बस अपने आप का संभारो। और हाँ, टेंशन ना लिहा तनिका। बुरा वक्त आवत ही बाटे ना, बुरा टाइम, तब अच्छा टाइम ही आवत ही है। इंतजार करा, इंतजार। बस ऊपर वाले पर भरोसा रख्यो। हाँ, लगावेलू तू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टाप लागेलू, जिला टाप लागेलू, कमरिया, ओहो, कमरिया करेला पलाप, लाली पाप लागेलू। कमरिया करेला पलाप, लाली पाप लागेलू। कहाँ रहि गई वो मटका? आय, तुहैं त साँझ सुबेरे दुपहर कुछ पता ही नाहीं चलत है, देखत है दुपहर होइ गा है, दुपहर। मने कब तुहैं हम लइके जाबै? सबेरवा से तैयार हुअत, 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 हुअत बहिनी, इनके लोगन के सलकटी नाहीं बैठत है। कहाँ रहि गई हो, काहे नाहीं अउती हो? कही त बाटे, आई जा, नाहीं त अब जाइके हम मोटरसाइकिलिया खड़ियाइ देबै अंते, आ चला जा बाबा चाह पिए होटले पे। हाँ, नाहीं त तुहारी शॉपिंग शॉपिंगे रह जाई ठंडी मा। एक त जाड़ी है, ऊपर से तुहैं शॉपिंग करावे लइके जाओ, अउर ऊपर से तोहरे बड़ा छछंद है, बड़ा नखड़ा है। टाइम एतना लगावत है कि जैसे लागत है टाइम यहीं बैठा रहत बाटे। देखत ही नाहीं है, ठंडी चलत है, दिन छोट हुअत है। हाँ, झिनकू का पापा, बस आई गए, रुको। ए हमारे बहिनी लोग, हमारे भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कइ दियो, वीडियो का लाइक कइ दियो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर कियो। और हाँ, कमेंट वाला वीडियो शाम के आई त वीडियो देखे के ना भुलावा जाई, शामो वाला। अरे अब बैठो महाराज, केतना टाइम लगावत है, हमें नाहीं समझ में आवत है दादा। अरे रुक जाओ, ललकी कान का रुआ बाटी। ए जीजी, एक चीजिया का भुलाई गई जीजी, रुक जाओ, आइत बाटे, आइत जाओ ना जीजी। अरे हमार जीजी, देखा, नीक का कपड़ा पहिन के बसंता इतना बढ़िया बार बांध दिया है, टीका लगाई दिया है, आ तू ऐसा भगत जाती बाटे। अरे कम से कम बैगवा तो लैला जीजी, सुआ बना रही सुआ। तोहरे लोग वो मेहरारू, ए मेहरारून का एतना टिटिम्मा हुअत है बहिनी लोग, भैया लोग, एतना टिटिम्मा हुअत है कि अब बताई हम का। हाँ, देखा कौना जरूरी है बैग लइका जाई का, कौना जरूरी है मोटकऊ, ओम्मा केतना कपड़ा अटाई, केतना सामान अटाई। या बड़ा जानिया, तू है अल्हड़ी, तुहैं का मालूम है, हाँ? मेहरारून का त एक ठो बैग लइ जाए फैशन, हाँ फैशन। आ ये फैशन हमरे बड़की जीजी से तू छीनत बाट्यो। ये बड़की जीजी, इनका बात ना मानो, ये ओल्ड स्टाइल है, ओल्ड स्टाइल। इन्हें का मालूम बैग वैग क्या का कहते बाटे। हाँ, हाँ, हम त ओल्ड हइया हयन, तोहरा ही पचनी हयू मॉडर्नी। चला मोटका, चला, अभी का करबे हयू, और बेइज्जती करबे हयू का अपने मर्दे का? देखा बड़े जने, हम तार बेइज्जती नाहीं किया हयनी ददई, तू हमें झूठा फंसावती बाटे। ये जीजी आवे लागा त एक ठो पिज्जा लइ आयो, पिज्जा, ठीक ही है? ई कहाँ मिलत बाटे, हमें नाहीं मालूम है। हजा हमार जीजी, तुहैं इहो नाहीं मालूम कि पिज्जा कहाँ मिलत बाटे। ए हमार जीजी, अगर ई ना पिज्जा ना मिली त हम्मा खाती बर्गर लइ आयो। आ चोरी से लाया, चोरी से। एक ठो दखनहियो खाती लइ आयो और केहू के देखायो ना, नाहीं जानत ही नाहीं बाटू, खाए ना दीहैं केहू। खाली खाली तोहरे लोगन का जीभ होइ गा पाँच पाँच हाथी का। पिज्जा खाबै, बर्गर खाबै, अरे औरो कुछ खाइ लो, दाल भात खाइ लो, लेकिन नाही, तोहरे लोगन का त चटकुरे के बाटे, चटकुरे कई ना, ई कुल ना खाना कि हमरे खतन मोटाई जाबू। आजा हमार जीजी, हमरे में एक ठो ये त खासियत बाटे, केतना ठूस ठूसी हम खाइ लेबै, मोटाबी नहीं कब्बो। ई मेहरारून का भैया लोगे, मेहरारू जात बड़ी मासूम होती हैं। पिज्जा बर्गर नाई खइहैं त इनके लोगन कइ ना दिन नाई कटे वाला बाटे। ये ललका ना, ये टेंशन ना लिया, तोहार बड़की जीजी भुलाइ जइहैं त हम तोहार खातिर बर्गर लइ अइबै, आ दखिनहा खातिर। लेकिन अब त जाई दे हम, हमरे मेहरारू के, तोहरे लोगी ना हमारी साली बनी है साली, जैसा सालियवे जूता चोराई लेती हैं जीजा, जब तक पैसा नहीं देबो तब तक जाए नहीं दिया पाए। रहै दे बड़े जने, रहै दे, मुँह जते बदी ना सुना ये नहीं तो समझाई ला बड़की जीजी, समझाई ला अपने मनसेधू का, तोहारी मनसेधू देखत है कौन कौन बोली बोलते हैं। अरे तो दोनों जने वैसे बाटा, हम केका समझाई केका ना समझाई, उ तो सुकरी करा दखिनहा है ना है, नहीं तोहरे दोनों जने का पछाड़ देती बाती माँ। का बा बड़की जीजी, हम्मे याद करती रहियो? हाँ, तोहार बड़की जीजी तुहैं याद करती रही। आय त टपक त परियो। अब तुहूँ नाहीं जाए देबू, हमन का काज में अकाज करबू? बोल दियो, बोल दियो, तुहूँ कुछ लावे आवे के हुए, मंगावे के हुए, त बोल दियो, तोहार जीजी लाई आई हैं। लेकिन जल्दी करा, हमन का जाए जाओ, दादा जानत है एतना जाड़ी बाटे तब। हे बड़े जने, तू इतना अंगिरात काहे हयो? अब लड़ लिया तूसे, जानी जायो। हे नहीं तो ना बोला, ना बोला, तब तक भर बड़े जने। लियो बहिनी, आई गई एनहू। एनहू अब हमसे लड़िहैं। कही त बाटा घुघुटा आ जुल्फा, दुनो जनी के अब्बा घुघुट या जुल्फा जवन है, यक्कम बान्ह देबा, बान्ह तब हमरे जाबै। तोहरे पचनी ना काम आपन छोड़ छोड़ आयु है जिज्जी जिज्जी कर। काम करित त बाटे, जाई था देखी कंडवा झुराई गा हुआ, त जाई उठाई लाई। या बड़े जने कही ता ढेर अंगिरायव ना हमसे, आ हमरा बड़के जीजी से, नहीं तार बुबुन फोड़ देबै। ये ठंडी में काम करते रहा, काम करते रहा, ऊपर से तोहरे लोगन का देखा भाषा, सुना भाषा, ऐसन ऐसन बोली बोलत है जैसे दिल का छुई जाए। अच्छा नाई बोलबी, ये मटकी चलबे, चलबे कि हम जाई? ये नाही त अब सही मा अब चालू करब, अब भागी जाबै। औरव के बाकी, अब औरव के बाकी टपक परी। हे, तू त औरव का तानी हव, हाँ, नाही त बड़े जने। लिया, शैतान का नाव लिहन, शैतान हाजिर। दे शैतान रे दहिजरा के पुतवा, तोरे बाप शैतान। मार दे बाबा, भुबुन फूटी जाई। कल मुँह। हे देखा बहिनी, कमीनऊ हमें शैतान कहत हैं, शैतान। बोल दे अम्मा, बोल दे, तोरा कुछ घटा हुआ त तहूँ बताई दे, तहूँ खती ले आई, लेकिन जल्दी करी। इता लाइनिया खत्म हुआ के नाव नाई लिया था हमारे बहिनी भैया लोग। अभी और क्या आई का? आय? और क्या बाकी है? केहू के और टपके के बाटा हमन के बिचवा में? ये हमारी मोटकी पतोहिया नाई जानी पाए रे। ये मोटकी, अरे जवनी बाटे, का नाव है ओकर? चल हटावा, ओकर नौवा त याद ही नाई बाटे। लेकिन जवन पुनमिया है, ओकर बापवा बियाह कैली सुई बम्बईये में। का बात करत बाटे रे अम्मा? उ सारी बिटिहनी पटाई लिहिस। घोची हवा, ऐसन देखाती रहा कि जैसा मुरमुरिया बाटे। देखो दादा, वहू के पीछे बिटिहनी परी गए। ये हमार सासू अम्मा, तू है क्या बताइस? हाँ सासू अम्मा, क्या बताई तुमसे? तू आई कितना जल्दी जल्दी मामन से बतावती बाटे। अरे यह घसिया लइके अभी घर काई आवती रहन, त रुआवती रही मैया दियो। हम कहन का बा बहिनी, त वह पुनमिया कहती बाटी, अरे हमारी पापा यासी। अरे भली करा बहिनी, भुलाई गयन। पुनमिया नाई बतावती रही, कहती रही नाई कुछ नाई दादी जाओ तू, लेकिन ओकर माई रोक के बताइसे। कहती रही जौन तोहरे दखिनहा क हम चिढ़ावती रहन, बुरा भला बोलती रहन कि तोर मर्दा यस की, तोर मर्दा वस की, आज हमरा मर्दा हमें देखाई दी, छलाई दी, छलाई एकदम। हाँ, हाँ, बेचारी का दू दू ठो लड़िका बाटे, कैसे जिंदगी कटी ओकर। उनका मर्द का जब हम पाई जाते हैं ना, त खून देतन, खून ही कवन का थू थूनी। हाँ, नहीं त ई मर्दन का का होइगा बाटे सासू अम्मा? पता नहीं बच्चा का होइगा बाटे, लेकिन हाँ, ई मर्दवे ना लाते का भूत हुए, बाती से मनिहे नहीं, त अपने लड़िकन का नीक नीक शिक्षा दियाओ, लेकिन अपने मर्दन का लातन मुकन मारी मार शुद्ध किए रहाओ। बाद में यहाँ कहे ना, ये बूढ़ा, तोहारी बेटउआ बिगड़ी का, हम छूट दिहन। मारी मारी अपने मर्दन का सुधारी लियो, सुधारी। नहीं त बाद में बगद गया, त कहबू, ये बूढ़ा, तोहरे गलतिया बाटे, परवरिश संस्कार है ही नहीं दियो, हऊ नहीं दियो, ये कुल कहबू। मने अम्मा तहूँ कमाल करत है नहीं, यह तोहरे बेटउआ बैठा है, यह अते ही बेटउआ के मुँह पे अपने पतोहियन के, बेटउअन का इशारा पे नचावे का बतावती बाटे, हाँ? तरकीब बतावत है, तरीका बतावत है, तनिका तोरे डर नाई है अम्मा कि बेटउआ बुरा मानी जाई? बेटउआ my foot, ये नहीं तब नीक मनई निकई ना, अच्छा लागत है समझावती, लेकिन तोहरे लोग भैया जलेबी हो जलेबी, आ जलेबी कितना टेढ़ हम त नाई जानी त कुछ हाय। ये पतोह कुछ नहीं, बस कुछ नहीं। अगर हमारी बेटवा फिर से तोहरे लोगन का पल्लू छोड़ दूसरे के पल्लू पकड़िन, त वही पल्लू में बांध के गटई खोट दिया, वही लगे राम ही नाम सत्य है, राम ही नाम सत्य है। हाँ, नहीं तो। मने हमारी मेहरारू कहाँ रहि गई दादा, अबहिन तक आई नाई। आय, मने घरा जब रहती है ना, त घरा मुड़वा उठाए रहती है, पता नहीं दूसरवा घरा गई है न मिला का होई। ये नहीं त हम पहिले से मना करत ही रहन, अगर ई मनहरिया भाग गई त भागी जाई, त कवन जरूरी है जाए का पीछे। कहाँ हयू ये धनिया? कहाँ बाटियो? ये दादा, ई तू कहाँ चली गई दादा? नाई हम कौनी मत पर बिगाड़ बिलगाती बाटाई। चली आवो, चली आवो, नहीं ते हम अन्हराई जब अन्हराई। हाँ, नहीं तो। ए हमार रनिया, ए हमार धनिया, हे आवो दादा, हे आवो। जरिया जाए बहिनी, आग लागे आग। कानी कहाँ चली गई ई मेहरारू? ई मेहरारू कितना घर छोड़ जाती नाई, आ कितना जब चली जाई ना, त जल्दी आई ना वापिस। अब देखा लौट के आई से नाई आ बहिनी। अब इन्हा हम का बताई, का बताई? अब जब कुछ बोलब त कहिया भाटे, तू बोले भरी ना, नाई ती जानी जाए, तारी इज्जत बनाई के पाए। या बहिनी, हमार त जिंदगिया झंडी है। हमरे लागी बाटा बहुत तेज भूख है। आ जब तू नाई आइबो त जाए के अब हम खाई लेब खाबी। अब भगावा बहिनी, के इंतजार करी अनिकै? हाँ, नहीं तो हम और नाई अगोर पाइबे। भूख लाग बाटे, जाइत है खाई लेबा। ढेर होई, दुई लाती मरबा करिहैं, और का करिहैं, और का कही पइहैं ये हमारी मेहरारू। हाँ, नहीं तो जैसा मर्दा पे जुल्म कई लेती हैं, वैसा बहरवो ये कर पइहैं? बहरवो गई हैं, देखो का हुअत बाटे। अरे दादा, दादा, हमें त लागत ही रहा, ओकरे घर कुल गाय हुए गाय, लेकिन बहिनी गाय नाई, साँड़ डरी आई गया कुल कई कुल। अरे बापई रे बापई, एक मिले त एक मिले, कुल पतोहिए, बुढ़िया, बुढ़वा, यहाँ तक कि घर के मर्दवे जवन बाटे। अरे पतोहियन को करे जन है मर्दे। ददई रे ददई, कुल मिले हमरे पीछे लपटियाने, आ कुल मिले हम्मे सुनाइन खड़ी खोटी। एतना गरियाइन, एतना गरियाइन, एतना गारी त हम अपने पूरे जिंदगी में न खाया हुआ बा। ए बहिनी, हम अपने आप का बलवान समझती रहन, कहन हमसे टेपर केउ नहीं बाटे, लेकिन आज देख लिहन दिया कि अरे दादा, दादा, चिमटवा हमरे पेटवा पर रख दिहा रहीन। अब त नाई लागब, नाई लागब बहिनी, अन्हन का मुँहे नाई लागब, जिंदगी में नाई लागब। नीक है कि हमारे घर उन्हन से दूर बाटे, नाई त कहिया जो हमरे सामने भेटाती आ कुछ हमरे मुँह से खरी खोटी निकरती, त हम त रौंद देती नीक का। ऐसन मनइन का मुँहे न लगा बहिनी, तबई नीक बाटे। सुने रहन गंगा राम जवन रूपमती का पतोह बाटी, गाय है गाय, लेकिन बहिनी मरकहुआ साँड़ डरी आई गई। बहुत ही हम्मे सताई, बहुत ही ज्यादा। के उन्हन के मुँहे लगे जाई, के अपने जाने से हाथ धोई बहिनी? अगर जनवा रही त केहू दूसरे के मुँहे लगी जाबे, लेकिन ओकरे घर भरे के मुँहे नहीं लागब कब्बऊ। अरे दादा, अब का बताई हम केतना खुशी बाटेन। नीक किहू तू आई गयू हमार अर्धांगिनी, हमार पत्नी, नीक किहू तू आई गयू। अरे हमार ददई, तुहैं अब हम का बताई, पाई का केतना खुशी बाटेन। हमें छोड़ देता त नीक रहता, हाँ नहीं त। या तो रूपमतिया का पतोहिया मारी के हमारी पेटवा जार दिही है, जार चिमटवा से। आ तू ना समीटू नहीं त, तू भगवती माई समेट का लइका जा, तू हमसे चिमिटी गया। का बताई हमार धनिया, हमारी पत्नी, हमारी बग्गो, जब से तुहैं पाए हयनी ना, तब से हमारी यतना दिन खराब चलत है, यतना दिन खराब चलत है कि टोला पड़ोसी रिश्तेदारी ना खुशी है हमसे। सब आई का मुँह पर चार गारी दई का जाती बाटे। पता नाई हम कवन गलतिया कई दिहन, पता नाई कवन। लेकिन चला हटावा, टोला पड़ोसी केकर हित भय बाटे, आ केकर हित भय बाटे रिश्तेदारी, भाड़ में जाए सरऊ लगे। तू बाटियो ना धनिया, तू बाटियो ना, हम्मे केहू नाई चाही, खाली तुहैं हम चाहती है। कही त बाटा उछिन गाड़ो, नहीं त हम्मे छोड़ दिया, नहीं त अब्बे जान ही जायब। यही पटक पटक मरब, केउ बचावे आई नहीं। ये दादा, यतना गुस्सानी हौ तू। अच्छा चला, हम खाना आज कढ़ कई देबै तुहैं। चलो, चला घरा, हम खवाई दीती बाटै खाना। हम कहे रहन उन्हन के पीछे ना जाइयो। उन्हरे जवनी बाटी ना बहुत ही खूंखारी हैं। आ तू मानियो नाई, गयू आखिर में कराई आयु अपन बेइज्जती, खाई आयु मारी। लेकिन कौनो बाती नाई, चाहे तू केतनो करावा बेइज्जती, केतनो खाओ मारी, हम तोहारी करब दिनौ रात दुलारी। हाँ, नहीं त हमारी बग्गो। चला हमारी बग्गा, चला हमारी सोहनी सवारी, चला, चला हम तुहैं खाती ना खाबे काढ़ी दीती है, पियाज काटी दीती है। चला खाई लियो, खाई नीकी काय। हाँ, आ कौड़ो बार देबा, सियक लिहो, सियक हाथ गोड़, ओके बाद सूती जाओ जाई काय। आज जुझानी करे गा रही त थकी त होबू तमाम। चलाओ। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहौ। का भौजी, का वैसा घूरत हो, ऐसा ताकत हो जैसा लागत है हीरा मोती जड़ा बाटा, हीरा मोती हमरा थुथुनवा में? ए भौजी, मने हमरे थोबड़ा में लाग का बाटा, काहे घूरतिया हम्मे ऐसा? सही कहत बाटी हमार दीदी, काहे घूरतिया भौजी, काहे घूरत बाटी तू? आय, यह कौना बाती हुआ? हाँ, देखो दादा, मारी खाहन, हाथ टूटा बाटे, मूड़ फूटा बाटे, है कि ना त घूरतिया भौजाई, लेकिन याद ही रख्यो, तोहरा ही लोगन के नाते आज ही हमार हलतिया भा बाटे। अगर वही लगता सपोर्ट किया होती, माई घिर्रा के ना लेके गा होती, ओकरे किया किया होती, तो हमार हलतिया ऐसन हुअत ही नाई, आ ना ही हमरे दीदी के। अब लागत है हम्मे रिस, हमन के करो घूरब बंद नहीं, जान जाइब, अब गरियावर आई देबा, त काबू ये देखा नंदियन, हमें गारी दियती है गारी। ये जीजी, चुपाई मार का तू दुधवा पी लिया, दुधवा। हाँ, नहीं तब कान का वन्हन का घूरती बाटू। जानती हो ना, चमड़ी जरी जाए लेकिन दमड़ी ना जाए। रसरी जरी जाई, बलि नाई जाई अन्हन काए। हाँ, नहीं त मारी मार दहिया मा, चाहे हर जगहिया पट्टी बांध उठाए, हर जगहिया ई मम्मी बन जाए मम्मी, लेकिन एन्हरिया सुधरे वाली पंस नाई हुए। अरे ऐसन बात ही नाई है, हम ही देखी थी है। तोहरे लोगन के त मुड़वा चोटिया लागी रहा, त हथवा कैसे टूटी गा बहिनी? आ उहो यकी जनी के नाई, दूनो जनी के केतना हथवा कमजोरी बाटे तोहरे दूनो जनी के दादा। क्या जिम्मेदार बाटे? क्या जिम्मेदार है? खाली इतना बताई दिया। अगर तोहरे पचन उ भटवा के मेहररुआ भतारी काटी के लगा हमनी का ना पठाए होती त हथवा टूटत, मुड़वा फूटत, इतना रोवतन भल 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 गंगा बहावतन। अरे त तोहरे दूनो जनी हमारी काल बनी है काल। हाँ? दुई जनी के किए? आ चंपा बसंती? यक तोहरे तीनों जनी, आ यक हमारी अम्मा। उ हमारी अम्मा हुए, उ महतारी हुए, अरे उ सुनपनखा हुए, डाइन हुए, डाइन, सुरसा हुए, उ कम्मा बाटी, कम्मा बाटी, कैकई महतारी हुए, हमारी कैकई। अगर हमारी अम्मा लइके गए ना होती, वहाँ पठाए ना होती, त आज काया अमन का हाथ टूटत, काया भौजाई तोहरे लगे खुद सोचौ। हमरे ई नाई समझ में आवत है, कबो नंद घतन नंद माने हयू, कबो प्यारी मोहब्बत हमन से किया हयू, नाई किया हयू ना, नाई किया हयू। अरे करे होतियो त आज ई हलतिया हमन का हुए ना देतियो। अपने छटकल्ला मारत रहियो, हमरे तो बचाए रहन दोनों जनी का, लेकिन तोहरे लोग खुदे घर के पीछा भागी गयू। हेरत हेरत हमरे जब तक वहाँ तक पहुँचन, तब तक काम तमाम होई गया रहा तोहरे पचनी का। अब हमन पर नाई इल्जाम ही ठहराओ। या बहिनी लोग, भैया लोग कहेन, अपने नंद लोगन के हम बचाई के मानब आज, लेकिन अपने करनी का फल पावे बगैर इनके लोग तरसी रहती हैं, तरसी। कवन जरूरत रहा भाग के घर पिछवा जाई के? अगोर में भाग तू, कम से कम अगोर में सब रहे तो भाई भौजाई बापी माई। रहाई दे भौजाई लोगे। अब अगर तोहरे लोग मगरमच्छ के आंसुइयो बहाई देबू, तब यकीन ही नहीं करबे। हाँ, मानित है आज तोहरे लोग हमन के जनवा बचाई लिहू, बदलवा लई लिहू, लेकिन भौजी, आखिर ई हलतिया हमन का भय के वजह से बाटा भय? जे करनी करत है, उ फलो पावती बाटे। अगर हमन के वजह से भय बाटे, त सोचा अलुइया हमरे गए रहन चोरावे, आ? अलुइया त तोहरे ही लोग चोराए रही ना, त सोचा, सोचा हुआ तनी फाटर मेहरारू बाटी। फटाका है फटाका, या बहिनी, गाँव भरे ना ओकर चर्चा होत बाटे। भटक मेहरारू से ना लागल दादा, चार ठो गरिया पावत है, जैसे तोहरे लोगन के सब दियत है गारी, लेकिन तोहरे लोग टपरई करत हौ, उ तनिक भर अलग है, अलग है। अगर हमरे तीनों जनी, चारों जनी ना मिली होते नी, त तोहरे दुन जनी का जान ही बचती आज। आज भगवान का प्यारी ना होइगा होती, त देखती। हाँ, यमराज जी दुआरिया पे या खड़ा रहे, लइका जाते बैठाई कहीं बैसवा पे। हाँ, उठाए ले जाते हैं दोनों जनी का। नहीं तो उ त ऊपर वाले का शुक्र मनावा, भगवान का शुक्र अदा करा कि तोहरे दोनों जनी आज बच गई। ओहो, केकरे बदौलती? हमनी के बदौलती। नहीं तो फिर टिए होई जाती टिए, ये नहीं तो। ई का होई गए रूपमती, का होई गए चंपा बसंतिया के? बेचारिन के हथवा पे पट्टी लागी है, मुड़वा पे पट्टी लागी है। आखिर इन्हरे कहाँ गए रही, कूद गए रही गट्ठा वट्ठा में? चोरी का फल पाई है चोरी का। ढेरी लालच बुरी बला बाटे। यतने आलू खाए के मन कहत रहा त नया नया आलू बिकाऊ त आवती बाटे, खरीद लिहा होते 2-4 रुपया का आलू। ए, वही खरती का से का बवाली कराई ढारी नन्हरे घरा में 2 किलो आलू खरती। एन्हरे त हमें जीते मार दी हैं, नाई जिए दी हैं ढेर दिन बहिनी लोग भैया लोग, नाई जिए दी हैं। कही ती बाटा ही कि ना थे रूपमतियो गंगाराम का बिटियऊ कहे रहन, कहे रहन कि भेज दो ससुरा, ना भेज पावो त बोलाई दी दमदनी का, या त बोलाई दी समधी या समधनी का। हाँ, नहीं त आइ के लइके जाए अपने पतुआ का, मरी भा बाटी, मरी अनहरी। अम्मा, ते आई कये अम्मा, आई कये ते। अरे हमारी माई, अरे हमारी माई। फोड़ दे बाबू बनवा, बजानी जाइयो। अरे हमारी माई, अरे हमारी माई, करे का मिले वाला बाटा तन्हनी करिए? हाँ? का मिले वाला बाटा? अब करे हम नाई समझ पाएन, तन्हन का तो मुड़वा फुटा रहा, मुड़वा में की खुनवा निकरत रहा, हथवा में काहे पट्टी बनवाए हो रे? हाँ? का भाई, हथवा टूटी गए? देखन त उहे लागती है रूपमती, हथवा टूटी गई बनवरिया का अम्मा, कैसा हथवा टूटी गई? ये बाबूजी, भाटा का मेहररुआ मारिस है हमनी का बाबूजी, मारिस है। उ तब कहत रही तोरे बापे से हमें नाई डरा बाबूजी, देखत हरी गजब बेइज्जती किहिस। ये बाबूजी, इनका चक्कर में पड़े हो नाई, तुहे चढ़ावती बाटी, ताकि जा भटक मेहरारू से तू लड़ाओ। बाबूजी हमरे लड़े हयन, तुहे जा कहूँ जरूरत ही नाई बाटे। ये नहीं लोग किया रही पहले करमवा, त फला त भोगी है ना। गए रही बेचारे खेते में करी, बड़ैला भइहाँ बड़ैला इनका लोग है नहीं तो लकड़ बिघिनिया नहीं तय। ये अम्मा, दिया कि भौजैया कहती है मोमो बनाए हैं, मोमो और रोटी, मोमो रोटी खवाई अम्मा, मोमो रोटी ये दिया के। और तैयार ऊपर से हमन का गरियौता बाटी। अरे मोमो रोटी खवावे चाहे चटनी रोटी खवावे, हुए त हमार पतोहिया, जवन खवाई तवन खाई लेबे। हाँ, सही कहते हैं बुढ़ऊ, नून रोटी खवाई, नून रोटी खाई लेबे। तोहरे लोगन का खाली दिन तक काटे के बाटे। आ हमारी पतोहिया तोहरे लोगन का जान बचाइस, बदलवा लिहिस। अबहिन तक तोहरे लोग हमरे पतोहिया का शुक्रिया अदा नाई किहे बाटे, धन्यवाद या thank you नाई बोले हयू। चला बोला, thank you बोला जल्दी से। यन्हन का शुक्रिया काहे अदा करी अम्मा? यन्हन का शुक्रिया काहे अदा करी? यन्हरे काव किहे आई तही बताई दे। ये महतारी, यन्हरे हुए हमार भौजाई, त हमार भौजाई रहा है, कदम माई बने का हमार कोशिश ना कराए, जानियो? देख लिया बुढ़ऊ, देख लिया, और कहते हमार बिटिया नीकी है, देख लिया तार बिटिया केतना पानी में बाटी। अरे इनका लोगन कहिया मना कहती बाटे, उठाए उठाए फेंक दी, जाए जाए अपने ससुरा गिरेन लत्ता लत्त, मुँह भरी माटी खाए। दतुला उलुआगे, मन बड़ा उलुआगे, बदराना उलुआगे। इतनी बदराना हमारी बिटिया होई गई है कि गाँव में एक बिटिया इतनी बदराना है ही नहीं, मन बढ़िया से। बाबूजी। का बाबूजी रे? का बाबूजी? सही तो कहत है तोर माई। कहते नहीं, कहते नहीं है भौजी thank you, हैं? तोरी जान बचाई हमार पतोहिया, त शुक्रिया अदा नहीं करबे रे, नहीं करबे। तू तो ऐसन ना बोला बाबूजी, तू तो ऐसन ना बोला। कौन भला हमार भौजैया किया बाटी बाबूजी, तू ही सोचा। हाँ बाबूजी, तू ही सोचा। हम कुछ नहीं सोचब वोचब। चुपाई मारी का हमरा पतोहियन का बोला thank you, नहीं तो मार देबा भुबुन फूटी जाई। रहई दे बाबूजी, रहई दे, कौन जरूरत है? हाँ बाबूजी, कौन जरूरत बाटे? रहई दियो। ऐसन मनई शुक्रिया अदा करें बाबूजी, कब होई सकत बाटे? ऐसन मनई इनका शुक्रिया चाहबो नहीं करी बाबूजी, चाहबो नहीं करी। देखत है रूपमतिया, देखत है कितनी नाफरमान बिटिया बाटी तोरी, देखत है। मने एक बेरी बोले पे जवन कमवा ना हुआ है, वके लिए ते हमें गरियावत है, डांटत है, बोलत है, लेकिन तोरी बिटिया देख कतनी मन बड़ी बाटी। रहई देव, रहई। अब सुनावा ना हमन का, बोली ती है thank you. बस thank you तब बोले के बाटे कि और कुछ। दादा हो दादा, हमारी बाप भाई बाटे, हमारी माई भाई बाटे, दुश्मन, दुश्मन भाई बाटे, दुई का दूनों जने। हाँ नहीं तो चल रे दीदी, बोल दे, बोल दे thank you. ए भौजी, thank you. तोहरे लोगन के मुंह से thank you शब्दवा सुन के ना बहुत हंसी आवत है। तो सही तोहरे लोग बोलती नहीं हो, ऊपर से मना दबाई के बोलती हो। चला कौनो बात नहीं। ए चंपा बसंती बहिनी, welcome welcome बोला रे ललकी दखिनहिया। Welcome. आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे इतना जाड़ी लागत बाटे, ठंडी के लिए वापस सब मजा। इतना ठंडी बाटे अब की ना बहिनी, इतना ठंडी परत है, का बताई। पिछली बरिया इतना ठंडी नाहीं रहा जितना अब की परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कह सकती है, ऊपर वाले कह दिया नहीं है, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. Aarti ji, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद, सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयन, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब तब बोलब उनहू के नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुशी रहो, सही रहो, सलामती रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलती रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय।